बनायन रोटी तो कुल जारी बरि गए, कि आँच बहुत तेज बाय, हे साईबा, हे साईबा, हे साईबा, हे साईबा। हो देखो दादा रे, एक रोटिया नाई नीक है। ये मोरी मैया, ई कवने मेर बनायो? बिलुक्का फूटा है हो, कुल झौंसी दियो दादा करछाई। आइ गयो, डराते रहन। अरे खेत गया बाबा, बजार गई माँ, बनाइस पतोहिया रोटिया के खा जा बालमा। जाओ ललका जिज्जी, पहिले रोटिया देखो, खुश ना हो कि खेत गया बाबा, बजार गई माँ, बनाइस पतोहिया के खा जा बालमा। पहिले रोटी निहारो उनका। हे तेरी क्या, जारे ही कुल हो। ई तो दादा का कियो है, जब मन से बनाओ तब तो, मन से नाई बनाई, जार फूंक दियो दादा, के खाई, करछाई भरी मुँह। हे जैसे यक्का बतिया पकड़िया हो सब है, छोटकियो कहती है कहीं करछाई मुँह, तू कहती हो। हमार कौन गलती जब अचिया तेज है? अहि रे दादा हो, देख रे बपई। अरे ये तू कोइला दाई जैसे मुँह वैसे रोटी। अरे ये बहिनी के खाई आज हो? आ जिज्जी के खाई, जे बनाइस ते खाई। जाओ जिज्जी, मन लगाई के बनावे तो वैसे बनी, मन कहूँ और रहा था का करे। अरे मर्दी मर्दा ये कनाई छुई है रे। देखो घुसकत घुसकत चुल्हिया में ना बर जाए ना और अचिया तेज हो जाए तीनों जनी। पकड़ी निहारे डारत है। वाह वाह, अब ना बना तब बना, ऐसन तो रोटी पूरे खानदानवा में नाई कब बनाए रहा, ई का बना दादा। एमे से एक ठो रोटी दे दुल्हनिया, लड़िकवा बहुत रोवत है। अरे दतुला दीदी, पहिले देखल लड़िकवा खाए लायक है, करिखा बनाए ही। ये रोटिया तो कुल जारी ही, अब कहना ही खाई है, कौनो मने कोयला खाई है। देखा कस दतुला बुआ कोयला कहत ही हमें कि कोयला खाई है, काहे हमें खाई है? अरे हम कहन है कि कोयला खाई है कि मने कोयला खाई है, रोटिया का कहना कोयला, तुहे थोड़ा ना कहना कि तुहे खाई ली क्यों? नहीं कहूँ, हम साफे सुनन है कही है कि लड़िकवा कोयला खाई है, हमरे नाव लियो है। ललकी टार बट्टा करती बा, बात बदलत ही कोयली। जिज्जी कानी कहिया फुहरिया के ढंग होई बनावा ना खाना। हाँ, अब फुहर पातर गावे कह दो तब देखो कितनी गवैया ही। गाय गाय गाना इतना सोन्ह सोन्ह रोटी बनाए ना, उलवावत दाई आई गई सब है। किए दादा तू उलवावत है, जारे बारे हो तब सब कहा था मने उ तरकारी बोर के खाई जाई तो करछाई कि नाई हो, कमन स्वाद मिली वह रोटी मा। अरे का जानो तोहरे लोग, रोटी खाओ जलाई के, भात खाओ गलाई के, रोटी जलाई के खाए चाहे कच्चे नाई, पेट झरी पकड़ ली, रोटी जरा खाओ भात गला खाओ। पहिले पुरखा पुरनिया बुढ़वे रात रहे त कहे, रोटी खाओ जराई के, भात खाओ गलाई के। देखिया हो, अरे कोयलिस क्यों नहीं जीती? अब का देखिया हो, कोयलिस क्यों नहीं जीती? कोनो ब्याजा कही थक्का? पहिले का पुरखा पुरनिया कहत रहे कि भात बनाओ तो कच्चा ना रहे, हैं, गील रहे तवन नीक, और रोटी बनाओ तो रोटी कच्चा ना रहे, जरी जाए तवन नीक। तो वही का बुढ़वे पुरखा पुरनिया पहिले जमाना कहत रहे, रोटी खाओ जलाई के, कि मने सोन्ह सोन्ह रोटी बनाओ लाला लाला, जैसे हम बनाए हैं, और भात खाओ गलाई के। इनो कच्चा फरहर का भात उतार के धई दो बटुला में से बना के। अरे गिलहू गिलहू रहा है, नरम। आ दादा पुरन के जमानवा के पवरवो बहुत आवत है कोई। सैया जी, सैया जी, ओए, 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 हे तो कलिया गाए रहन। अब दादा गाना वाना गाय के और तू बाती बाती भुलवावे कोशिश ना करे केहू का। फिर से पिसान सानो और सुतार रोटी तका बनाओ, नाई मर्दी मर्दा तो नाई खइहे चाहे जवन हुए। आओ भौजी, मर्दी मर्दम परी हुई है मेहरारून के नाई सरकी। बड़की भौजी तोरे सरक जाई का ऐसन कहती हो? आ नाही हो छोटको बहिनी, हम नाई खावा जरल जुरल रोटी दादा, तरकारी से बोरब तौ नाई स्वाद मिली, दूध से खाब तौ नाई स्वाद मिली। जाति का हमार लड़िकवे नाई छुइहे जरल का रोटिया। हे जिज्जी, हउवे देखो बसवा के हमें ढकियावा में धरिया बा नीक नीक रोटी। ई बहुत ही मेर बनाई से लागत है। छोटकी काकी बड़ी बुझैया ही। अरे बुझै लाल बुझक्कड़ औ बुझै ना कोय। बुझ के छोटकी काकी। ओए, ओए, ओए। अब का ओए, ओए, कोय, कोय कह के पलझावती हो सबका बताओ मने। ढकियावा में तो रोटिया नीक नीक बना धरे हुए गट्टा में। देखो छोटकी काकी, बूझ गयू बात तो बताई देता है। पहिले जब बनावे बैठे हुई, तो दुल्हा का हंसा हंसा खूब नीक नीक गाना गाय गाय बनावत रहे, तो वतना नीक बना, तो के जब बनावत बनावत कचाई गयो, तो बाद में जरल जुरल उतारे लाग्यो। और इसने लगा तो जनी बदिया में जब कचाई गन बनावत बनावत तब जारी जूरी दिहन। ओ, ई मेर तवानी बादी में ये डरवावत ही ऊंची आवाजी में बोल के देखाओ। भौजी जब से डोला पर से उतरिस कोइली, ऐसे हम ऊंची आवाज में बोले बोल डरवावत ही। तो न डराई, ये बहुत डरवाई सबका। हाँ, मने कहत ही कि आधा बनायो खुशी मन हगे तो नीक रहा, बदियम जार जोर दिहन। तो कौन बेजा कहित है, एक खाची परिवार मा बियाह होइ गए और नीक नुक से मन लगाई के पहिले शुरुआते मा बनायन और बदिया मा जब कचाई गन तो अपने जरे बरे लाग है, जान बूझ के नाई जारन बारन है, केहू जान बूझ के जारी बाई? और दादा, तू ही तो कहती हो कि बदिया मा कचाई गन तो जार जूर के उतार दिहन, बनाई लिहन। हाँ, हमरे कहे का मतलब ई है कि पहिले खुशी मन के बनावे बैठियो और जैसे कचानियन तैसे अपन जरे बरे लाग तो वैसे उतार चली गयो। चलो हो सब है, अब आज इन्हें के बचाई बचाई नहीं दादा, इससे जो तो बचाई जाइए तो ये दुई मेर का करिहैं, आधा रोटी नीक बनइहैं, आधा बेकार। और बुढ़िए नहीं देखत ही आया भीतरा ना, बूढ़ा लोग देखा तो देखा अब। तोहरे ही लोग भौजी इनके ओर से दोहर दौरी दौरी मन बढ़ाए हो, तब ये खुशी मन हगे नाई बनौती, जार जूर धई देली। अरे तो या बड़की माई बचा लो आ जाई ना बड़की माई। अरे मर्दी मर्दा निक्का रोटिया खा ली है जौन खुशी मन हगे बनाए है, और तोहरे लोग यह जरल का जुरल का खुद भी तूर तार के बचा बचा खा ली है। हाँ, जान पर क्यों कौआ हुआ खुद बीन बचा खाई। जाए दादा जिज्जी खाए, हम तो नाई खाब जरल जुरल। भौजी लोग जतो आज खायू तो जान लो कहियो फिर जरल कई मिली। अरे दतुला बुआ के देखा, ये तो और होशियारिया मा हरदम रही, सबका अपन चापलूसी सिखाई देती। हमार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी बहुत नीक है, अब्बा बचा ली है, मैं आ जाओ। जाए बड़की जिज्जी बचावे, सही कहती दखिनहिया। अब खाए नहीं, नहीं नीक लागी, हम तो बाऊ नाई खाब आज। आ चली रे ललकी, सही कहती दतुला बहिनी, जतो आज जरल जुरल खायन तो हरदम ही मन पर का पाए रही, फिर कहियो ऐसा बनाई बेर मन का। जाई था हमरे लोग, अब कचायो जतो तो केहू का और बोलाए हो, साथे लपटियाई जाए केहू, बकिल तो यह मेर रचियो ना तू। चला हो सब है। ठंडू सड़ियो, जान परत है अपना नाई कहियो दुल्हन बनी का आए रही हुई है, ये नाई कहियो जारे जूरे हुई है रोटी। हैं? खाची भर परिवार है, तब बनावत बनावत किया नाई कचाई, बाद में सब है इसे जरल जुरल उतार दिया था। खाए चाहे ना खाए, चाहे चुली भखरे में जा सब है। जब मन लगायन नाई तो जरी जुरी गा कि हमारे कौन गलती बा, हे साईं बा, हे साईं बा। राई के बटोर चटोर के धई दी तो सौदा गरज कही ता खाई है।